बहिनी लोग, जाइत है बजारे, जाइत है बजारे बहिनी लोग। आज इन्हन का हम बताइत है जवन तीनों हैं। देखत है बहिनी लोग, इतना जून होइ गए, केहू जनी कुछ पूछती अछती ना। जात ही भैया बहिनी, जात ही बजारे, जात ही कौनो चीज खाब। है मन कहत बाटे चाट जाई ले आई, चाट खूब तीत के बनवाई, चटर पटर खाई। का करी भैया बहिनी, का करी? ए कौनो हमार सेवा पाती करते नहीं, कौने के ताई हम धरी पैसा कौड़ी। देखत है तीन तीन मिला है, पूछती नछती न कौनो। गुठली बाटे एक ठो गुठली, न गुठली आवे न चंपवा आवे, एक्को ठी ना आवे उतिन माई के सेवा करे। बयाई जइहैं, "का धरे हो माई, दई द, का धरे हो माई?" उनका सबका गाड़ के दई द जौन धरे रहा। हाँ भैया बहिनी, हाँ, जात ही का करबै। ये हमरे पैसा बाटे भैया, थोड़ के ढेर के ना बा, ये लेके जात है। ए का करी, उन्हन कमाए कमाए लावत हैं, कुल अपने मेहरारू के दई देत हैं भैया। ठीक बनवरिया बा, बनवरिया दहिजरा क पुतवा ना सुनते कि हाँ माई तुहूँ कुछ चाही कि ना। ए बूढ़ा, ए चलबो कुछ खाबू ओबू कि ना? आज बूढ़ा तो बताई, बहुत चटपटेदार सहिना बनाए है बहुत। और कहे चला तो अम्मा जौन बाटे चीख ले तू, नमकवा मकवा सही बा। नहीं तो अब्बे आई जात जइहें त कहिए या, देखो रच रच के बैठी हो, कौनो चीज अच्छा ना बनत, तो जल्दी चीख लेती हूँ अम्मा, चीख लेती हूँ तो सही रहा है। देखत है भैया, देख ले बुढ़िया कही है, कैसे भैया बहिनी देखो पैसा लेके चुप्पे में बैठी बा, हमरे सबका मर जाब एकरे पीछे, लेकिन कौनो चीज दे ना सकत। कहियो झूठहू न पूछे भैया, कहियो झूठहू न पूछे तोहने कौनो चीज जरूरत बा कि ना। अब कुल पैसा ऐसे धरे रहे बटोर बटोर, जब बिटिया अइहें तो कुल पैसा एके निकरत है, बुढ़नचिया के कुल निकरत है, धरे रहा बूढ़ा। चलत है दुलहिन, ना तो लौतो नहीं यहीं दे दा खाए ले आई, तनी चीख ऊख ले आई, कैसे बना बाटे, लाओ दे देव दुलहिन, लाओ, लबू दे देबू, तनी चीख ऊख लेबै, नहीं तो जवैया रहे तनिक बजारे के ओरी। अंत हो मोटकी दुलहिन, इहे जवन बा पैसा लेके बैठी रहन, कहे जाई चाट ओट खाए आई तनी, बहुत तेज भूख लाग रहा, कब्बे से ही बैठ के लखत है, केहू देखाबे न किहा, के जाई तनकी चाट फाट खाए आई, लेकिन अब कही देहु तो लावा खनवे खाए ली। अरे बूढ़ा, कहबो काहे न, चाट तो खाबे करबो, जा रे बुढ़ौपिया में अब चाट न खाबो, और आइसक्रीम न खाबो, गोलगप्पा न खाबो, तो काव खाबो अब बुढ़ाने पे? बुढ़ाने पे इहे कुल खाई जात है। अरे मोटकी पतोहिया, तै तो कुल ले आए के हमहीं के दई देहे कुल, और केहू न खाए घर में का, कुल हमहीं के ले आए के बाँट देहे। जाओ मोटकी पतोहिया धई देवे, बनवरिया अब्बे आए, उहो हेरे, निरहुआ हेरे, अब्बे कुल मिले अइहें, हेरिहें धई देही मसे लइए और। ऐसन बा अम्मा, खाई ला, खाई ला, अब्बे जवन बाटे उनके लोग जवन तू खाए पाबू खाई लेबू, जब बचा रहे तो उनके लोग अइहें खइहें। पहले चखबू नमकवा तितवा कैसे बाटे, पहले कहे तू धई दा, धई दा उनके सबके ताई। तनी कहे है कि अम्मा चीख चाख के बतावो कैसे बा, तो पहले उन्हीं लोग ताई धरावत हो। अरे दुलहिनिया बहुत निक बनाए है, बहुत निक। अरे एकदम चटपटा चटपटा बनाए है सहिनवा, बहुत निक के भूजे है, एकदम धइ के कुरकुरे कुरकुर भूज आए है। बहुत सुंदर बा, बहुत सुंदर मोटकी पतोहिया तहिन बनाए है का, और उन्हन के बस के त ना बाटे बनावे क्या। अब ले इतना ले जाओ धई दे, इतना उन्हन ताई धई दे, हम एक ठो खाए लेहन, अब ना खाए के मन कहत बा, बोन्ने हेरिहें, धई आओ ले जाओ, ठीक बा। हे भौजी, आज तोहरे सहिना बना बा का? हे हम जानत रहे भौजी, आज तोहरे कुछ नीके चीज बना बाटे, हम कहे चली तनी हमहू चटर पटर स्वाद लेके आई भौजी किहाँ कुछ ना कुछ तो बने हुए। ए भौजी देखत या तो सहिना बनाओ, लेकिन बलाओ ना एक्को आखर। हे बहिनी, बनायत रहेन है नहीं अम्मा ताई, कहे अम्मा तनी बुढ़ाई उढ़ाई गए जौने पाई है खियाई देई तनी, देखते हो बूढ़ पुरनिया मनई का करिहें। हम कहे अम्मा लेओ तो खाई लेओ, जौन बचे रब्बा धई देओ सबके ताई। बहुत ढेर के ना बनाए रहे, बहुत ढेर के बहिनी, बहुत ढेर के ना, ये थोड़ी एक बनाए है, हाँ। ले ला तुहूँ दो ठो खाई ला ही में से, अब और का कही, पहुँच गया हो मौके पे, लेके खाई ला दो ठो। अरे बसंता बिटिया, बसंता बिटिया आवा खाई ला, काहे न तुहका देबै? ए तू तो हमार पड़ोसिन हो, तुहका काहे न देबै बताओ? कौनो चीज ऐसे हो सकत, आवा खाई ला आवा बिटिया, बहुत निक के चटपटादार बनाए हैं हमार दुलहिनिया, बहुत निक के। मौके पे आई हो बिटिया, मौके पे आवा खाई ला। मौके पहुँची हो बिटिया, जाना बहुत मौके से। अरे हम जानत रहन, जानत रहन आज भौजी उजी कुछ बनाए हैं, तबे हम पहुँचे न है, नाहीं तो हम पहुँचित ना। हमें पता होइए कि आज कुछ बना बाटे निके चीज। जिज्जी हो, अरे तनी हियाँ आवा तो, तनी सुन ला हमार बतिया जिज्जी, बहुत जरूरी बात है, बहुत जरूरी जिज्जी, तनी आई जा। का है? आवते तो है, सुनते तो है सबके बतिये। अरे जिज्जी, तनी आई जाओ, तनी आई जाओ जिज्जी, जल्दी से, जल्दी से जिज्जी आई जाओ, तनी सुन लियो बतिया। भौजी, तब देव ना, बतावा, इतनी देर से आए के खड़ी है तोहरे लोग के घरे, लेकिन ना कहू, खा बहिनी, तुहू खाई ला। जा बहिनी, तोहरे लोग पूछबो ना करते हो, ऐसे भौजी हो। अरे बसंता बहिनी, पहुँच आवत हिन, पहुँच, अब हमरे घरे मौके से आई जात हो, देखा हम कुल चीज देत रही थे। ला, लइया खा बहिनी, काहे ना देबै, ऐसन बात बोला थे। कहियो ऐसन भा बाटे ना देत तोहे लोग का, तोहे लोग के घर से बलाए बलाए लाइ के खियाई थे, तबो तोहे लोग ऐसन कहि देत है। घरे रहा तबो जाइत हम बलाए लाई थे कि नहीं जाई खियाई दे बसंता बहिनी दे आई। काव है, काव है ललकी, हुसुर हुसुर बतियावत है, कहा था जिज्जी सुन ले, जिज्जी सुन ले, काव है, तनी बतइबे हमहू का। ए जिज्जी, जाना थियो, कल्ले में हमहू दखिनहिया दोनों गएन है, और इनही के मसे पतवा बसंता के मसे तोर के लाएन है, और आइ के पहुँच गइन, देखियो लिहिन। अब जिज्जी जो खेते में जइहें तो जान ले अब कितनी गारी देइहें, कितना झगड़ा होए। इनका आवत देखेन हम अगुए अगुए आएन है, लेकिन तबो हमसे तेज आएन है जिज्जी, ना तो हमसे अगुए आए हैं। हम सोचे जाई कह दी जिज्जी से लुकवाई लें, और देखा था तो आए के पहुँच गइन, अब काव कही, अब ना बोल पाएन। अरे हाँ ललका बहिनी, जाए देव, अब तो जौन होई होई, का करी अब। अब तो आई गइन हम मौके पे, अब कैसे काव कहबै करी। और अब्बे तो जब से जाए देखे थे, अब्बे देखा एक है कितनी हरामिन ब्याई। जात है अब्बे कुछ खाए का आई थे, पैसा धरे है मौके पे। अरे भौजी, बहुत सुंदर सहिना बनाए हो। ए भौजी, मजा आएगी, बहुत सुंदर सहिना बनाए हो, बहुत सुंदर। ए, कहे के परे भौजी, खाए के बाद हथवो चाटे के पड़ जात बा, इतना सुंदर तू लोग बनाए देहे है। कहत रहे न भौजी, पतवा कहाँ पायु है, पतवा कहाँ से इतना सुंदर पात लेके आयु है भौजी? ए, तुहे लोग के कहूँ अरही बोयो ना हया, कहाँ पतवा पायु है केकरे में? हे बहिनी, वो हमरे निरहू कराए के छोटकू हमरे जनबे करत हो, चरपटा चीज हेरत हैं, तो नहीं गरहन बजारे खरीद के लेके आयन हैं। कहेन भौजी हो पात लाए देत है, तनी चरपटा सहिना बनाए देव, मन कहत बा खाए का, तो नहीं लेके आयन हैं। अच्छा भौजी, भले लायन है बनाए देहु, नीके किहु भौजी, बहुत नीक, लेकिन बना बा बहुत नीक। ए मौके पे हमहू पहुँच गए, दुई पीस खाए लेहन भौजी, जाना पहुँच आयन है, बहुत मौके से पहुँचेन है, बहुत मौके से। अरे भौजी, बहुत मौके से, बहुत सुंदर बना रहा। भैया लोग, दाल में कुछ काला लागत बा, इनके पात बा नाई, हमरे मसे तोड़ के लाही। अब्बे जाइत हम आपन पतवा देखी थे, अब्बे जाइत देखी तब इनके लोग का हम बताई थे, खाऊ लेहन। अब अब्बे इनके लोग का हम देखब कितना झगड़ा करे, हुरमतियो उतार ले, पहले आपन पतवा तो देखी। भैया लोग, कहियो इनके पाता होता कहूँ से आवत ना, आज कैसे आई गे? तोरे लोग बताई देव, कहाँ से आई गे? चली थे भौजी, चली थे, हाँ, चली थे अपने घर ना, माई कहत होइहैं का जनी कहाँ निकरी गे। उनसे बतउबो ना केन, हम ऐसे चुप्पे में चली आएन हैं। हाँ, चला बहिनी, चला, देरो होत बाटे, हमरो लोग के चली कुछ काम वाम कइ लेई। बूढ़ा, दैत देहू है उनका खाए ताई सहिनवा, और जौने मौके पाई जात है, अब्बे जाए जो पतवा देखे, वही के मसे पतवा तोड़ के ला रहे। देखो अब्बे कितना झगड़ा करात है, झगड़ाऊ है, जनबे करात है। ओका देखियो है अम्मा, तोका लुकवाए लेके रहा है कि अपने पीछे कैले होती हो। अब देखा अब्बे हमरे लोग के कितना झगड़ा करे। ये ना जानत रहे दुल्हनिया, ना जानत रहे तो नन्हे के मसे ला है पतवा तोड़ के। अब तो पहुँच गए तो का करी, जनबे का तू खाते रहे है जब पहुँची है। जाए दा अम्मा, तहार गलती ना बा, जाए दा। ए, लड़े तो लड़े, का नहीं पात बाटे, अब्बे बताई थे लड़िहे तो, जे तोहरेन पात बा का? बहुत रुपया धई के बैठी है वो अम्मा के करे ताई। हे दुल्हनिया, जात रहन है के बजारे जात रहन, कहे जाई तनी कुछ चटपटा चीज खाए आई, तो मोटकी दुल्हनिया लाए सहिना खियाए दी, तब ना गएन, तुहे पैसवा धरे है दुल्हन। अच्छा अम्मा, ठीक बाटे, धरे रहा, हाँ, हमरा लोग के लिए कुछ काम बहुत कइ ले। चला थी अम्मा, कुछ ना कुछ कइ ले।